सब जने मिलके मारे हैं तो मिलके बाँट के लइहैं सब। अरे बड़की जिज्जी, ऊ नाय कहती है हम जिज्जी। तब कहउ कहती है दखिनाही? अरे बड़की जिज्जी, मछरिया ढेर मारे हैं वही सब, वही एक आध कुंटल। अरे मोरी मैया रे मैया, एक आध कुंटल मछरी मारी लेहे हैं रे दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, कहत ना है जिज्जी, विश्वास ना परे तोहरे जिज्जी, बहु मछरी मारे हैं, बहु मछरी। अब आपन बूढ़ा जवन है जानी जिज्जी, बूढ़ा दुई टोकरी मछरी खरीदे हैं, दुई झउआ भर के, दुई झउआ मछरी खरीदे हैं। हाँ जिज्जी हाँ, उहे तो जिज्जी हम आए दौरी दौरी तुमका बतावे। अरे त का भवा दखिनाही, त बढ़िया बा, बूढ़ा खरीद के लइके आवे ढेर के, बढ़िया बनावा जाए यही जाड़े मा ठंडी मा, बढ़िया चटकुअर मछरी, बढ़िया तरीदार आ सूखी मछरी बनावा जाए आ खावा जाए, आ पकौड़िया छान छान खावा जाए, पकौड़िया तो और मजेदार रहत है मछरिया के। कौन दिक्कत ही बाई, मजा आए रे दखिनाही। अरे बड़की जिज्जी, खाए में तो मजा अउबे करे जिज्जी। मुला जिज्जी, हमसे कहियो ना जिज्जी मसाला पीसे का, हाँ, बताइ दीत है यही ताय पहिले। हे देखा बहिनी, घरे में चाहे जब कौनो चीज आवत है बहिनी, मुर्गा मछरी, हमार ही ड्यूटी रहत है मसाला पीसे का। बहिनी, मसाला पीसत पीसत हाथ कटि जात है, भभाई लागत है। एके सब का जान। अरे दखिनाही। हाँ बड़की जिज्जी, हाँ, यह बतावे आए है जिज्जी। अब तो दुई जनी नंद रानी है, उनके सब कौनो टहल करती नहीं। आइ गए हैं, और बैठी रहती खटिया पे। और आठ ठो गेदहरा यहाँ दोनों जनी के चार चार ठो। आठ गेदहरा, आठ दुई 10, 10 मनई वैसे बढ़ गए हैं। आ जिज्जी, बूढ़ा दुई झउआ भरी भरी के मछरी खरीदे हैं। चला वका 2 घंटा ले धुआवा घसरे घसर के, काटा धुआवा, आ चला 4 घंटा मसाला पीसा या खाइया भाई। अब जाए के कहूँ मछरी तैयार होए, त जिज्जी हमरे सौक नाई लागी बा जिज्जी। हाँ, पहिले बताइ दे है, हम मसाला वसाला पीसब ना, मछरी कोछरी चाही बने, चाही नाई। हमहू बड़की जिज्जी, हमहू ना पीसब मसाला वसाला, हाँ। हाँ? थोर थार रहे त काहे ला पीसी दी, बनाए ले मने मन हगा। 15-20 किलो ले मछरी लावती है बूढ़ा खरीद के। चला 10-12 किलो मसाला पीसे के घसरी घसरी। ए बड़की जिज्जी, जिज्जी, यह बतावे आए रहे जिज्जी जानियो। आ हमहू और ललका जिज्जी जात है निकाल लिया भाई घास छुअले। और संझा ले आपन लौटा जाए हमहू ललका जिज्जी घास वास छुअली के। आ जिज्जी खेत वेत टहर घूम के तब आवा जाए हमरे सब संझा लौटे ले। आपन जे घरे रहे जिज्जी बनाए। हाँ, और का बना रहे त आवा जाए, खावा जाए गरमे गरम। चल दखिनाही, चल उतैली। हाँ बड़की जिज्जी, उहे जिज्जी तुम्हें आए रहे बतावे। बूढ़ा अउती नहीं है दुई झउआ मछरी लइके। चला ललका जिज्जी, चला अपने सब चला जाए। हे दसा देखा बहिनी, सुनियो बहिनी, सुनियो, कैसे कहि के गई दुइनौ जनी। अरे बहिनी, खाए में सबका नीक लागत है, मुला टहलिया करे में नाई। ऐसे तो बहिनी दखिनाही और ललकी कौनो गलत नाई कही। हाँ बहिनी, हमरे जवन दुई ठो नंदी आए हैं बहिनी, कौनो टहली नाई करती, कौनो टहली बहिनी। हाँ, नैहरे से आए हैं, मने नैहरे में आए हैं बहिनी ससुरे से। ऐसे बैठी रहत ही खटिया पर, वही खटिया पर से पानी मगिहैं, चाह मगिहैं, खाब मगिहैं, भौजाई लइ जाए, लइ जाए दिहैं। अब बहिनी अपना त आई नहीं है, चार ठो पगहा लाए हैं साथे साथे। दोनों जनी चार चार ठो गेदहरा बहिनी, आठ ठो गेदहरा। बहिनी वाला त बहुत रत्ती मचाए रहत है, कहूँ मामी हे ई दइ दिया, मामी हो ऊ दइ दिया। हे बहिनी, हमरा कौनो गर्जी नाई लागी भाई। भिनौखा से उठो बहिनी, खाना पीना बनायो, यही दोपहरिया भो लाग गा, सब जनी खाए खाए बैठी हैं हुआँ छते पर बहिनी, छते पर आपन पंचायत करत हैं बूढ़ा और दोनों बिटिया। चटकीला हैं वहीं बहिनी, आपन चारों जनी हाँके हई। खैर बूढ़ा तो गए हैं मछरिया लावे, तीनों जनी यहाँ हैं, आपन बतलाती हैं। बहिनी बर्तन वर्तन माज के छुट्टी पायो, अभी है चूल्ही सैंतत है बहिनी। अबहीं सैंती नाई पायो बहिनी, अबहीं छुट्टी नाई पायो कि बूढ़ा दुई झउआ मछरी खरीद के लइके आवती है। चले मोटका बका काटे धोवे, मसाला पीसे, मछरी बनावे। हाँ? हुए बहिनी, कौनो हुआ हमहीं अकेले नाई खाई थी। चलते बहिनी, ये चूल्हा हाली से सैंत दिया, तब के हमहू चलते बहिनी वढ़राए के वाला री जाब, हाँ। सब जनी डारी डारी हई तो हम पात पात हई। ये अब हमारा तबीयत ठीक ही नाई ना। हाँ, चलते बहिनी वढ़राए के मजे से वाला री जाब। आपन बूढ़ा लइके आवे मछरी कुछरी, चाहे आपन बूढ़ा बनावे, चाहे बनावे उनके बिटिया। बनी जाए तो बहिनी उठ के खाई लियब। हाँ? हाँ, और का बहिनी, इनके बिटियन का एक्को तिरिन नाई तोरे के मन कहत है। हमरे सब चली नाची नाची करी। आ बहिनी हाली हाल घासा दी चूल्हा, जाई तो के जाई वढ़राए के वाला री जाई। बूढ़ा टूढ़ा अउती नहीं होई है। मैं हूँ बहू और नई नबेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली, ओ मैं हूँ बहू और नई नबेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली। हाँ? सासु करेगी तीन पाँच तो, ओ सासु करेगी तीन पाँच तो 100 नंबर बुलवाई लूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली, मैं हूँ बहू और नई नबेली, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ बहू और नई नबेली। मोटकी, या मोटकी पतोहिया, मोटकी, या मोटकी पतोहिया। हाँ? अरे मोरी मैया, बुढ़िया आइगी का जाना। मिल के मारे रहे। कहे लावा खरीद ली मरहा का मछरी हुए बढ़िया देसिया मछरी, लेके चली, दे दी बनावे मटकी, बढ़िया खावा जाए सब जने। त मटका बेराम होई के बैठी, का जानी कौनी में लदरे लदरे चलती रही, सरक गई चौकिए पे जाए के, तूरी लिही आपन करिहइये। अरे बड़ी अम्मा बचाई लिया, जानी पड़ा तो बैठे ना निकल जाए, बड़ा जोर पिरात बा। अरे बड़ी बुआ। अच्छा चुपाई मारे में, चुपाई मारे रहो मटकी, चुपाई मारे रहो। आराम से लड़ी रहो, जाई, दवाई हम जात बाजारी से लेके आउब। अरे दे मछरिया चंपा बसंती हैं, मतलब दोनों बनावे, काटे धोए के। बल्कि दखिनाही तो कहीं घास छोले, रही मिली रही हमका दोनों मिली। चुपाई मारे रहो मटकी, चुपाई मारे रहो। जात है अब झट्टापट दवाई लेके आई थी चौराहा पास से। अरे डॉक्टर बड़ा बढ़िया दवाई दिया था, पर तुरते मिटी जाए। कौनो हार्ड दवाई ना लाई अम्मा, कौनो हार्ड दवाई ना लाई अम्मा। ना जनबा करत हो अम्मा, दवाई खा ली थी तो हमरे उल्टी पलटी हुए लागत है, करेजा पिराए लागत है, वो जुआर। अरे बड़ी अम्मा। अरे मटकी, बताई के लेके आओ, कौनो बढ़िया दवाई लेके आओ, हार्ड वार्ड दवाई ना लाओ। हाँ, आराम से दवा ले रहो। हम झट्टे जाए थे पट्टे लेके आई दवाई। राधा बहिनी हमारे मटकी पतोहिया कुछ होई जात है तो बहिनी हमार ज्यादा निखरी जात है, यह जान लिया। चली, दे दी मछरिया, चंपा बसंती कानी कहाँ है? दे दी एका धोए काट के आपन मसाला वसाला पीसी के छौंके भूजे। दे हम दवाई लाई आई अपने मटकी पतोहिया की ताई। अरे का हुआ टकलुआ के पापा, मारी एकदम मजाक में मजाक करे जात है। जब दीदी सुन लई है ना, तो शरमाए जाई है तोहरी बाती पे। मने तोहरे बहिन नाई बाटी का? हैं? ऐसे ऐसे बात बोलत है। अब चार गारी दिया तोहरे बहिनिया के ना, अब शांत होई जाबा, हाँ। छोटा ही को मजाक करत है। हाँ, हाँ, यहीं बगलिया बैठी है दीदी, सुनत यहाँ कुली तहार। बस अब चुप्पा रह टकलुआ के पापा, हाँ, ना तब जद्दे बद्द गरियाउब, अब शांत होई जाबा। अरे का बात रे चमेलिया, का बात बतलाए डारती है मार? अरे दीदी वैसे हइये है, जवन जवन बात कहत दीदी ना। हाँ अम्मा, अरे अम्मा का पूछा ना। अरे टकलुआ का पापा का बताई, का जनी का होई गा बाबा माई का। हमरे सबका तो एकदम जैसे कुछ समझबे नाई करती माई। अपने वही पतोहियन के पीछे, अपने वही पतोहियन के पीछे पगलानी रहत है। अरे टकलुआ का पापा का बताई, पहले माई देखत रहा कितना मानत रही हमरे सबका, अब तो माई अपने पतोहियन के पीछे पड़ी रहत है। हमरे सबका तो पूछबे नाई करत है कुछ। नाही, नाही, हम अबहीं ना जाब, हम खिचड़ी बनाई लिए तब जाबे, हाँ, घरे, घरे अबहीं जाब ना। टकलुआ के पापा तू टेंशन ना लिया जाने, सब ठीक बाटे, हाँ, कौनो बात ही नहीं ना, सब ठीक बा। तू बस पैसा कमा, रुपया कमा और ढेर ढेर रुपया हमरे लगे भेजा, जाई अपन गहना गुरिया खरीदी अपनी ताई। हाँ टकलुआ के पापा, हाँ, जवन सोना कंगनवा देख के आई ना है सोना रखिया से, हाँ, उ वाला कंगनवा लिए के बा अब की, हाँ, पैसा भेजा ताकि जाए के लाई ली। हाँ, हाँ, टकलुआ के पापा, एक ठी हरवा लिए के बा, हरवा। हमार हरवा ई वाला पुरान होई जात बाटे। अब जरूरी बा लिए का। अब बियाह हुआ परे कुल मिले के हमरे भतीजवन के त का पहिरब? अरे चमेलिया, अबहीं तो एक हार पहिरे है रे, हमरे सथवे तो खरीदे रहे हैं सोना रखिया से जाई के, फिर हार पे मंगावत है। अरे त का भवा रे दीदी, जब मिलत बा त लिए में कवन दिक्कत बाय? पैसवा देता है हमरे टकलुआ के पापा, त खरीद लेबे। अरे वाह चमेलिया, त केतना खुशनसीब है, जवन तोर मर्दा तहिका एतना मान जान करत है, तहिका एतना मानत है। अरे का हमरे यहाँ हगनुआ के पापा, दहिजरू के नाती, एतना कंजूस मक्खी चूस आया है कि काउ बताई। पायल हमारे घिस गवा बाटे, बारी गवा बाटे, निखर जात है गोड़े मा से, कहिया से कहत है नया पायल बनवाई दिया, पायल बनवाई दिया। बोला हमारी सुमकटाऊ हमारे एक्को सुनत नाई है। अरे चंपा दीदी, जनती ना, ये रहू बहुत निकम्मा है, जानी हो। कभो कौनो चीज नाई ना कि ये अपने मन से हमका खरीद के लाए के दे दिए। उ तो का हम इनका इतना बहलाए रही थी, फुसलाए रही थी, तब जाके फुसलिया, फुसलिया इनसे हम कौनो चीजिया लाई पाई थी, खरीद पाई थी, जानी, जानी दीदी। नहीं तो रहू बहुत निकम्मा है, हाँ। अपने मनही माई के कहम चलत है, अपने माई के कहम, जौन इनके माई कही है, तौन करी है। तो का हम इनका इतना फुसलियाए रही थी, तब जाए के हम इतना पाई जाई थी इनसे। अरे कुछ ना बोलत है, कुछ ना बोलत है, ये नहीं दीदी बैठी है बगलिया ना, समोसा वमोसा लेके आए हैं, समोसा जलेबी, तो वह कहती हैं कि खा ले चमेलिया, खा ले, खा ले। अब काउ खाई, हमरे भूख ही नाई ना यक्कौ, त का खाबे करी, पेट हमारा फुल्ला बाटे। ए बड़की भौजी गंजी वंजी चुराए रही एक भदियाला, वह गंजी वंजी खाए ले हई ना, त हमार पेटवा भरा बाटे, यही से खाए के नाई मना कहत बाए। ला ला ला। हो चांद बदरी में, हो चांद बदरी में छुपल हमार बलमा, चांद बदरी में छुपल हमार बलमा, चांद बदरी में छुपल। ओ हमरौ बलमुआ बाबा होतै शरारती, हमरौ बलमुआ बाबा होतै शरारती, देखि के वनका के मारली हम मुसकी, देखि के वनका हम मारली मुसकी। हो तबहु ना शरारत छोड़े हमार बलमा, चांद बदरी में छुपल हमार बलमा, चांद बदरी में छुपल, चांद बदरी में छुपल हमार बलमा, चांद बदरी में छुपल हमार बलमा, कबौ नाई छूटै शरारत हमार बलमा, चांद बदरी में छुपल हमार बलमा। अरे टकलुआ का पापा, का हुआ मजाक करत है? अरे दीदी हुए दीदी, तुमसे बड़ी हई। अने करे, जाने? नाहीं जनते ना भाई हमरे दीदी का, अइसन अइसन बात बोल देइहैं ना, उ तहार खुला के खुला रहि जाए। अरे त का भा, गवनैया गावत हैं, गवनैया गावत हैं त सुन लिया, सुन के मजा लइ लिया। का कहत है का? हाँ, हाँ, हाँ। अरे जीजा त याद करती रही ना हमार दीदी, तब त गावती हैं। का बा रे चमेलिया, का बा, का बा? अरे तोहरे दोनों जने मर्द मेहरारू बतलात है, त का बा हमका बीच में घसीटत है, हाँ? का बा हमका बीच में घसीटत है तोहरे दोनों जने? ए गवनैया त गायो, और का कहे हम, हैं? जौन तो मर्द मेहरारू में बीच में हमका घुसिया रहता है। अरे यार टकलुआ के पापा, गुस्साइ गई दीदी। चंपवा, या चंपवा, चमेलिया, चमेलिया रे, अरे कहाँ यहाँ रे दुइनौ? देखा ता, कहाँ कहाँ हम हेरि डराए अगुआरे पिछुआरे, का जानी कहाँ जाए जाए बैठी हैं भतारा काटिन लुकाए लुकाए। चमेलिया, ए चंपवा! का रे माई, ई ते कहाँ जाती है मछरी बेचै? जा रे माई, ई ते कहिया से धंधा चालू कइ देहे, मछरी बेचै वाला? ये कुल करे लायक रहि गए माई ते, मछरी बेचै लायक? अरे मोरी माई, त हमरा सबके नकिया कटवाए पे लागी है माई, नकिया कटवाए पे। अरे तहके कौने चीज के कमी धइली है माई, जवन त मछरी कुछरी बेचै लागे? आहि रे मोरी मैया, जे टकलुआ के पापा जानि जइहैं हमारी अम्मा मछरी बेचै लाग, तब का होए दादा? केतरी बेइज्जती होए हमार हमरे ससुररिया मा। आहि रे मोरी मैया, का रे माई। अच्छा भतार काटी नहीं क्या? मछरी बेचती है, एका खरीद के लावती है बनावे की ताई माई। बनावे की ताई? हाँ माई हाँ, अपने मड़हवा मा के मछरिया हुए, कुल बेटहना में मिलके मारे रहे हैं, त वहीं से खरीद के लइके आवती है, जाने 15 किलो मछरी बाय, तीन पसेरी। चल के दोनों जनी बनावा एका, काट धोई के बढ़िया से, मसाला वसाला बढ़िया पीसी के, और बढ़िया चटकोरे बनावा, तोहरे दो जनी बनावे ड्यूटी बाय। बसे हेरत है अगुआरे पिछुआरे, और ये सब आइ के हियाँ बैठी हैं, लुकाई लुकाई टहरी के मारा। हे माई, लुकाई के ना बैठी है जाने, यहाँ बढ़िया घाम लागत रहा, एक मारा आए आए हमहू दीदी खटिया बिछाई के बैठी है यहीं, लुकानी नाई है। हम आई यही घमौनी करत है हमहू चंपावा। आ त चला, घमौनी बहुत कइ लिहो, चला बनावा मछरी। अब बढ़िया एकदम चटकोरिया बनाई, ऐसे कि बहुत महंगा मछरी आए, अपने मड़हवा महका मछरी आए, देसिया मछरी। का रे माई, तही तो हमरे सबके पाछे पड़ी गए है, पाछे। अब आई हमरे सब भिनौखा खाना बनावा गा, हमहू चमेलिया मिली के। अब त मछरी ले आए तीन झउआ, कहती है चला मछरी बनावा। अब भौजाई भौजाई का करती है, उनके सबका नाई कह पावती है कि बनावे, तीन तीन ठो भौजाई हैं। हाँ, और का अम्मा, आखिर हमरे सब हियाँ नैहरा में आए है, नैहरा में आए है जीवान करे, कि हियाँ तोहरे सबका बना बना खवावे आए है। नैहरा में जीवान करे आए है माई नहीं के, त का करे खात हो, वैसा बैठी बैठी जीवान करा, का करे खात हो क्या थरिया? मम्मी, तल मम्मी मतलिया बनाओ जल्दी थे, तल मम्मी मतलिया बनाओ, मतलिया खाब हम। खुश रहो रही के चुपाई मारे ना मार तहन टकला दही जाए, हाँ। मतलिया बनाओ, मतलिया बनाओ। अच्छा, ए चंपा बाबा चमेलिया, चल अब ढेर नौटंकी ना कर, चल के मिलके बना ले दोनों मिला हाली से। एक जनी मसाला पीस ले, एक जनी काटे धोए के छौंक दिया। आ तोहरे सबके मारा त खरीद के लायो बहिनी। ई हमार बिटियावा आए हैं, अल्लाह सही गले खरीद ली, अपने मड़हवा मा के देसिया मछरी हुआ है, कितना बढ़िया चौखात है, हमार बिटियावा खाए लिए। रे त अम्मा, हमरे सब का कहत है, हमरे सब त कहत है कि बढ़िया के लइले है मछरिया। हमरे सब का बड़ा मना कहत रहा मछरिया खाए का नदिया मा का अपने। मुला अम्मा, लेकिन अब हमरे सब चली बनाई। हाँ अम्मा, हमरे सब अपने घर इतना टहल करा जात है अम्मा, उहाँ रहा जाता, उहाँ बनावा जाए, खवावा जाए, बर्तन मांजा जाए। अब हियाँ आए है नैहरा में अम्मा 4 दिन की ताई, आ यहू तो हमसे इहे कमा करवावत है, खाब चली बनाई। ए अम्मा, कौन फायदा हमरे सबके हियाँ आए? ए अम्मा, मोरी अम्मा तोरे गोड़े गिरत है अम्मा, दौड़ भौजी से कह दे बनाई डरावे, तीन तीन जनी हई तो। ओ मछरी वछरी हम ना धोए हुए पाउब अम्मा, कांटा गड़ी जात है हाथे मा। अरे ढेर के अल्हौले मछरियो बाई हो नाई के थोर थार हुए। हाँ अम्मा, मसाला पीसत पीसत हथवा भपाए लागत है। ए अम्मा, दौड़े अम्मा, दौड़े, नहीं भौजाई लोग से कह दे बनाई डरावे। अरे बहिनी वाला नहीं हुआ ती, त हमें कौनो जरूरत ही नहीं रही तोहरे सबके कहे का जानियो। का हम नहीं सोचित कि हमारे बिटिया आई हैं, आराम से रहैं। कहाँ गई भौजी लोग गए? अरे मोटकी का जानी कवन मेर, सैंट वैंट के गए हथवा धोवे वही बम्बा पे, आ सरक के गिरी वही चौकिया पे। ओके करिहैया और हिया जाना मुचुक गई बाय, बड़ी जोर कहराती बाय वही वाला के अंगनवा मा। आहि रे मोरी माया, फुरे रे माई, आ झूठ है कहती है। अरे तो अम्मा दवाई या मंगाए नाई, कहाँ सुखवा से जलाया दर्द का दवाई गवा बाय, ट्यूब उब कौनो लाए वह बाय, लगाई के मालिश कर दीन जाए, मिट जाए। पिया मंगाए है। अरे वैसे है ये है बड़की भौजी है, इतनी भारी देह बिया तब कूदत चलत ही हरदम। गिरी जाबे करी है। अब कहाँ गई वही दोनों जानी? ललका दखिन है। दोनों मिली गए हैं गन्ना छोले। बड़ा इनके काटत रही तो हम कहे जाए अपन गन्नवा काटी आवे, अपन भिनौखा जाए छोले आई है। आ ये जुनिया ना काटे रही है तो भिनौखा गन्नवा थोड़ा पाई है। ए, कहूँ आरी बगल गन्ना काटत है ना, है ना, सब एकदम हा हा परा बाई है जान लिया। गौवा भरे मेहरारू टूटी परा थी। एक मारा सौकेरे गई है काटे दोनों। अच्छा चल बहिनी चल, अब का करबी, मोटकी तो पारी बाटे, कहाँ रहती बाटे, वही दो जनी खेते चली गए हैं। अब बहिनी चला सौकेरे तोहरे दो जनी काटे धोए के अपन बनाई डरावा जानी। आओ चली तिनची हल्दी वल्दी पीसी के मोटकी करिहैया पे लगाई दी, बांध दी, ताकि तिनची आराम होई जाए बेचारी कहाँ रहती बाय। अच्छा चल माई चल, चल बनाई जाए हमरन सब तो फिर। हाँ, चला दीदी अपने दो जनी बनाई लिया जाए तो फिर। हाँ, बनावे त नाई मना कहत बा मुला का करी। अब चटाई गए हैं बड़की भौजी त बनावे परबे करे। हाँ रे चमेलिया, अच्छा चल वैसे भी अपने सब कहाँ ससुरारी हम कौनो काम करे नाई जात है, नंदी कुल कई लिया थी। जौन काम बचा रहा था बूढ़ा कई लिया थी। अब अपने सब हियाँ आए है त चला यही कम से कम आज चूल्हा छुई लिया जाए। ए बड़की जिज्जी, भिनौखवा त चूल्हा छुआ गा। अरे मने चला बहिनी, बनाई लियावा जाए मिलजुल के दोनों जानी। चला दीदी चला। अरे मिले, मिलता खा ले, मिलता, मिलता खा ले। अरे त खोसड़ाऊ नहीं के, देख ना खाए पाऊ क्या? आवे कि ना, एकदम दाबे अहा, दाबे अहा, ठूसे जात अहा। बहुत तीत लागत बा, बहुत तीत लागत बा, बहुत तीत लागत बा। जा जाके बम्बा पानी पी के आ, जा, जा। बहुत नीक पकौलिया बा अम्मी, ए अम्मी, अम्मी, और दे दे अम्मी पकौलिया हमका। यह देखा इनका चकल गंजाऊ के, बहुत हा हा बाई। अबहीं एक प्लेट भर के बैठा यहाँ, वका नाई ठूसी पावत है और मांगत है। ले वका खा, तब मिले और। बहु हा हा है, राम धैल नहीं। काहे करे दीदी, काहे बिगड़ती है? मांगत बाय तो दे दे। का हुआ, कमी बा मछरिया का? अम्मा एक तय अलहौले खरीदे ब्याय। चमेरिया खात नाई है नहीं, सिर्फ हा हा फैलावत है, हा हा देखत है प्लेटवा भरा बाटे और मांगत बाय तौने। अरे दीदी के दादा की है जतिये हुआ था है। अरे का जतिया हुआ था, नहीं जी, हाँ, हाँ, यहाँ। जब से रांध काटे है, जब से कड़ाही चढ़ी बा, तब से बैठा है, मांगी मांगी खात है। मुला नहीं पेट नहीं भरा आवत बा। हाँ? पहले इतना खाई लिया, जहारी हाल खाई के खत्म करा, तब अब्बा और पकौड़ी मिले। अच्छा, मम्मी। अब अरे, सफा दीदी, पकौड़ी मिला, पकौड़ी ठंडा जाए जानियो। अपने सब भाई, अपने सब खावा जाए, हाँ। जे आए तो खाए। हगासा होई गए, कुल मिले खाए खाए पकौड़ी, पकौड़ी गरम कर दीस। गाँव यहाँ लैटरिंग में हगाई चारों। अच्छा हे दीदी, अब मछरिया तैयार होई गया बाटे, भतवा तैयार होई गया बा दीदी, अब भतवा चुरत बा भदेलवा मा। चला दीदी, अपने सब बैठ के खाई लिया जाए, पकौड़िया गरम है बाया भाई, नहीं सराय जाए तो मजा ना मिले। हाँ, हाँ, चमेलिया, हाँ, चल एक ठे प्लेट में ले ले, चल खावा जाए अपने सब बैठ के। मुला दीदी, अबहीं भौजी वौजी नाई हई, अम्मा नाई हई, उनके सब आवती तो खावा जात मिल के साथ हवा। चल दीदी, चल खावा जाए तो फिर। अरे माई, हम एकदम भले हई, एकदम मजे में हई, मजे में, हाँ। अरे माई, है जान ले, यही सैती हमार पांचवा अंगुरिया, दसवा अंगुरिया घिये में बूड़ी बाई जाने माई। अरे माई, का बताई, हमार नंदिया आया है खिचड़ी बनावे। अरे माई, जानत ही, आज हमहू बूढ़ा गई, बूढ़ा गई मछरी खरीद के लावे, हाँ। मड़हवा मा के मारे रहे मछरिया ना, गउँवा के बेटहना में। बूढ़ा गई खरीद लाई कि हमारे बिटिया आए हैं, जाई मड़हवा के मछरिया मरी बा बढ़िया, जाई खरीद लाई, ताकि बनी जाए हमारे बिटिया वो खाई लिए। त गई खरीद के लेके आई बूढ़ा। आ जाने माई, हमहू जानी गए बूढ़ा मछरी लावती है, अब हमही का काट धोए के बनावे पड़े, छौंके भूजे पड़े, मसाला पीसे पड़े। या माई, यही के मारा हमहू माई जानत है, बहाना मारी दिहो बूढ़ा से कि अम्मा हो, वही चौकिया पे हम फिसली गए हैं अम्मा, हमार करिहइया मुचुक गई बाय, गोड़म चटाई गई बड़ी जुआरी। जाने माई, ये बहाना मारी के बढ़िया खटिया पलरी के मजे से। हाँ माई, हाँ, यही खटिया तो वाला दी है तब से। हाँ, बहाना मार दिहो अम्मा से कि हमार करिहइया बड़ी जोर पिराती भाई अम्मा, चटाई गई बहुत तगड़, करिहइया मुचुक गई भाई। हाँ, अरे माई, का बताई, बूढ़ा जाने की मटकी फुरे काटी भाई। हाँ, ए माई, त उहे भड़राए के वाला रही है यही मजे से। हाँ, यही अंगनवा मा, यही घमवा मा खटियावा बिछाई के। अब बूढ़ा गई अपने बिटियावन से कहीं, "चल के बनावा अपने बिटियावन से।" उनके दोनों बिटियावा मिली के बनावत ही है जाने माई। अब मजे से वाली है, ललकी दखिनाही गई, घास छुअले। हाँ माई, हाँ, उहे मछरिया बनावे के मारा माई ना, वाला ना दोनों चली गई, गन्ना छुअले, गन्ना। हो, सब भले बा माई, हाँ। बूढ़ा गई बाजारी से दवाई मंगाई सुख्या भैया से। सुख्या भैया दवाई लेके आए। ये माई दवाइया, दवाइया ले रहे हैं। तब के जैसे बूढ़ा गई, दवाइया जवन बा, फेंकी आयो। जाने माई, पिछुआरवा, हाँ। आ सुख्या भैया से मंगाए रही तीते तीते चाट बूढ़ा। बूढ़ा से कहे रहे हो ना, अम्मा बड़ा मना कहत बा चटवा खाए का। तब बूढ़ा दो पत्ता चटवा मंगाई दे रही तीते तीते। सुख्या भैया लेके आए रहे, चटवा खाए लिहो माई, आ दवाइया फेंक दिहो। अब बढ़िया मजे से वाला रही है खटियावा पे, हाँ। मटकी, ए मटकी पतोहिया, अरे मटकी पतोहिया, अरे ए बहिनी। अरे मरी अम्मा, अरे जाना बूढ़ा आवत ही। अरे धर माई, धर, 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 फोना धर माई, अब बदियम फोना कहिया तैका और बताउब। हाँ, हाँ, धर, धर, धर माई, धर। अरे मरी माई, अरे मटकी पतोहिया, अरे बहिनी, दवाइया ना खाए का? खायन अम्मा, दवाइया खायन। जवन दे के गए दवाइया अम्मा खायन। आराम नाई भवा रे मटकी पतोहिया, आराम नाई भवा दवाइया खाए? आराम भवा बाय अम्मा, भवा बाय, कुछ तो आराम भवा बाय अम्मा। मोला अबहीं पिराती बाय। जवन चोटिया लागी बाय धो सके, पिराती बाय अबहीं। अरे बहिनी, अब्बा मिट जाए, दवाइया खाए है ना, अब्बा जब दवाइया असरिया करे तो अब्बा आराम मिले। अच्छा, अच्छा बहिनी ले, हने ले, मछरी का पकौड़ी गरमे गरम छाने हैं, चंपा चमेलिया। ला बहिनी पकौड़िया खाई ले, आ पानी पी ले। और दवाइया खाए नहीं है ना, अब्बा आराम होए तीन देरिया मा, जब दवाइया का असरिया होए। ले बहिनी ले, गरमे बा पकौड़िया खाई ले। अरे बूढ़ा, वैसे हमारा जीव जरत बाटे, तू पकौड़ी पकौड़ा खाए के कहती है। अरे मटकी, अब्बे कहत ना है, दवाइया खाए है, अब्बे आराम करे, अब्बे दवाइया का असरिया होए तब। हाँ, पकौड़िया गरमे बाटे, खाई ले तू। लिया, यहीं धइ दिया थई। धइ दिया बूढ़ा, धइ दिया वही, मना कहे तो खाई लिया बाबा। ठीक बा रे बहिनी, धइ दिया थई यहीं, खाई ले। जाई हम, जाई, जाई हम गोबर बटुआ दीदी। गई बूढ़ा? हाँ बहिनी, गई तो बूढ़ा। चली मजे से खाई पकौड़ी गरमाई गरम। अरे बहिनी, बड़ा चटकुअरिया बनावा हो। हाँ, बूढ़ा की नाई बहिनी, हमरे नंदिया बढ़िया चटकुअरे बनावत ही। मजा आइगा बहिनी, बड़ी बढ़िया पकौड़ी बनी बा। वढ़रऊ बाई बालमा हो, वढ़रऊ बाई बालमा, वढ़रऊ बाई बालमा हो, वढ़रऊ बाई बालमा। हो नखरा खूबई नीक बनऊ बाई, वढ़रऊ बाई बालमा। नखरा खूबई नीक बनऊ बाई, वढ़रऊ बाई बालमा। हो खूबई मौज उड़ऊ बाई, वढ़रऊ बाई बालमा। बजान लिया बहिनी, जबले नंदिये हई, तबले मौज करी है।